ईंटवा सब उखड़ पखड़ी गवा, का बताई, का हम मनई मजूर हेरी थे, केउ मिलते नाहीं है, और ये सब जोड़ाए, सब का बताई, अपना धैर्य जोड़ी का बहुत दिक्कत है। अरे भैया, का करत हव? कहाँ रहो ढोंढ़े भैया? अरे जात रहेन, थोड़े काम रहे तो आपका देखेन तो ऐसे लौट आएन हम। कहाँ जात रहे? अरे अब जात रहेन, का बताई, राशन वासन कुछ प्रोग्राम रहत है का? अच्छा। तो ऐसे हमके लगा तनका भैया से तनका पूछ ली का बात है, का नहीं बात है। तो राशन तो होइ गई, एक महीना हमहूँ क नाहीं मिला भैया। अरे अब का बताई यार, बहुत परेशानी आइ गा है। तोहरे वहीं कोटेदार नाहीं बाटी राशन की? कुछो नाहीं बाटे हमारे प्रधान, का बताई दी, लैट्रिनो खाई गए। Oh no! कुछ मिलबो नाहीं किस हमारे प्रधान, का बताई, कुछ समझ मा नाहीं आवत है कुल खाई गए भैया। कुल खाई गए, लैट्रिनो खाई गए, का बताई दी यार, कुछ समझ मा नाहीं। करी तो का करी यार? तो चला जाए का प्रधान के लगे? अब बगैर चले तो काम बने ना, चले तो परहिन का परे भैया। हमार कोटा के जितना चाउर आवत रहा सब हजम किहा है, अब की दिहिन नाहीं। का बताई यार, अब कुछ समझ मा नाहीं आवत है। कै महीना भय तोहार लैट्रिन खाए? बस 3 से 4 महीना होइगा, खाई के का करी, कुछ कह नहीं सके थे महान। कै ठू रहा? अरे तीन लेटरिन रहा महान। सब समाप्त, खाए पी के खत्म। का बताई दी तो भैया। चली उनका देखी, आज मिले तो। अरे हाँ, अब चले तो परहिन का भरे, अब का बताई दी, कुछ समझ मा नाहीं आवत है, बगैर चले ठिकाए ना। अरे ना हो तो काम करो, कमाओ छोड़ो और चलो चली मिल आवा जाए। नहीं तो कमाओ हम छोड़ दिहन, चलो चली उनका। हाँ, तब चलो चली, बढ़िया समय पर आइ गयो है, हम यह सोचते रहन कि वो आवत तो हम वो, हाँ, वो ठीक है वो। अवे आए रहा कलिहाँ हमरे लगा। के, के? अरे उनका का नाम रहा वो जौन, अरे हुआँ गउँवा के बगलिया उनका घर है। अरे वह का नाम? किशोरी। किशोरी, किशोरी, अच्छा, हाँ, हाँ। किशोरी आए रहा, उनका वो का पैसवा वो उन्हों हजम किहा है, कौनो चीज के कुछ बतावत रहे। हाँ, तो औते तो कुछ जुगाड़ लगत चला, कुछ बातचीत कोटेदार से, प्रधान से करा जाता है। भैया। ठीक है। वाह, किशोरी। तो किशोरी भैया, हुआँ का करत रहे हो? अरे भैया, खेत बारी सही आओ, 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 आओ। और का हाल है? ठीक है। जा, जा। प्रधान के लगे तनी प्रधान के लेके जावा जाए, तू सब कचान है। हाँ यार, का बताई। हमारा नगर निगम के पैसवा सब खाई ली। बड़ा यार दिक्कत है, कुल हजम किहल है, तब्बे तो देखित है मंजिला चलो, ऊपर मंजिला। चलो। घरा दुआरवा नाहीं देखते हो? अरे चोरी पैसा हुआ है। सब चमकाए सब। यार ये प्रधान लोग का करत है, मैं ना समझ मा आवत है यार, हमार लेटरिन खाई गे, तोहार राशन खाई गे, हमार नगर निगम का पैसा खाई गे। नरेगा वालेन के तो चौपट ही कइ दिहिन, एकदम बर्बाद कइ दिहिन, जान लियो। अगर मिल जाते भाई, तो आज चलो तूर तार दी। चलो देख ली चल के का करते, का नहीं करते हैं। पहले तो के बाद कुछ बात कर जाए। ए, आ तू पहले आराम से बात मारे में ना बाजो। हाँ, शांति से बात करो, अगर समझ में आवत है उनके, हाँ। तो ठीक है, नहीं तो उनका आज चलो बजट जी। हाँ, हाँ। सुझवा दी। चलो फिर देखा जाए, चल कहीं का है, का नहीं है। हाँ। या बैठा। या बैठा है, या। हाँ भैया, नहीं, नहीं, हो जाएगा काम आपका, बस समय दीजिए थोड़ा। ठीक, ठीक। क्या कह रहे थे कोटेदार? प्रधान जी, अब की का हुई राशन का? राशन किसी को मत देना अभी, क्योंकि चुनाव नजदीक आ रहा है। वो सब आपसे हम क्या उम्मीद किए थे, इसीलिए तो आपको कोटा दिए थे। आपसे अब की चुनाव में कम से कम 7-8 लाख चाहिए, क्योंकि बांटना है जनतन, तभी वोट मिलेगा। काम तो कुछ किए नहीं हम लोग। तो ये दो तीन चक्कर राशन रोके के पड़ी। हाँ, दो तीन राशन रोक के हमको वो दीजिए आप 7-8 हजार। हम भी तो जोन ये निगम वाला पैसा आता है, जो ये लोग नरेगा वाले, ये सब पैसा किसी को नहीं दे रहे हैं, सब पैसा होल्ड कर लिए। ये सब चुनाव में लगाएंगे पैसा, क्योंकि चुनाव नजदीक आ रहा है, किसी को एक पैसा नहीं देना है। कितना देखे हमें, कई लाख रुपए? आप हमको कम से कम 7 लाख दीजिए चुनाव में खर्च करने के लिए। अब से चुनाव में 25 लाख रुपया खर्च होगा, बाकी हम व्यवस्था कर रहे हैं, आप 7 लाख दीजिए। तो ये चार चक्कर आपके राशन रोके के पड़ी? हाँ, होल्ड कर दीजिए, लेकिन एक बैग नहीं, जैसे जो आप अपने बंदे हैं, जो आप हम लोगों को वोट दे रहे हैं, उनको राशन दीजिए बस, कि नाम हो जाए कि राशन बटा है। एक बैग पूरा होल्ड करोगे, जांच लग जाएगी। ठीक है? ठीक है, अब जैसा आप कहा जाए। राशन इसको अभी होल्ड करके रखिए। ठीक। ये सब कहाँ आइए भैया? नमस्ते प्रधान जी। प्रधान जी, नमस्कार। का हाल? बस बढ़िया है। यार, कहाँ आइ गयो आज? अरे, बस हम ऐसे घूमत है प्रधान जी से, तो हम कहें, चलो प्रधान जी से मिल आवा जाए, तनका ऐसे। बताओ, हमरे लायक कोनो सेवा हुए, बताओ। अब बतावे का प्रधान जी, देखा जाए कि अब 3-4 महीना होइगा और कुछ समझ में ना आया। नहीं, नहीं, फाइल तहार भेज देन बा, खाली हुआँ पास होइ जाए, काम होइ जाए तुरंत, सब मोहर दस्तखत के इतना काम परेशान है प्रधान जी, कोटो वाले पे यही मेरे का किया है प्रधान। नहीं, वही कोटा तो वही 2 दिन पहले आवा है बटी, कोटा सबका मिली। यही नहीं समझ में आता प्रधान जी कि आप लोग कैसे काम करा जाता है, हम लोग परेशान हैं, गरीब आदमी, आप लोग प्रधान बन जाते हो, फिर हम लोग को देखते नहीं। नगर निगमों वाला पैसा हमार खाए। इसी की वजह से तो, चुप रहो, इसी की वजह से तो हम कोटेदार को बुलाए हैं, वही बात हो रही थी अभी कि कोटा सबको दिया जाए। कोटा दिया ना जाई, नहीं छोड़ो, हमार नगर निगम वाला पैसा वो फाइल भेज दिए, फाइल भेज दिए, हो जाएगा काम। एक कोटा वाला काम बहुत लेट है, ये के का कैसे है नहीं, कोटा भी 2 दिन पहले पिछले महीना में नहीं बटा रहा। नहीं, 1 किलो गल्ला नहीं मिला हो। मिलेगा पैसा, कोटा आपको मिलेगा, वो नगर निगम वाला पैसा भी आपको, नरेगा वाला वो भी मिलेगा, सब जिसका बकाया है वो सब मिलेगा। अभी इसीलिए तो इनको बुलाए थे कोटेदार को, वही बात हो रहा था, 2 दिन पहले अभी कोटा आया है, राशन सबको मिलेगा। तो प्रधान जी, बताओ। लैट्रिनो खाई गयो, तो कैसे ठीक है हमार काम, कैसे नहीं, लैट्रिन तो है मिली, खाए नहीं गए, लैट्रिन तोहार है, मिली तुम्हें जरूर। अरे तो कब मिले? 3-4 महीना हो जाता, कब मिले, कब तक कुछ समझ ना आवत है। नहीं, लैट्रिन तोहार जल्दी मिल जाई, कागज उगज लगाए देना, तोहार लैट्रिन वाला और नरेगा वाला दोनों काम हो जाई। हाँ तो प्रधान जी, हम लोग गरीब आदमी हैं, थोड़ा जल्दी करिए, हम लोग के पास साधन नहीं है अपने इतना। घरे धरे हनी, आज के तुहें दे दिया जुड़ता है, वो भैया सरकारी काम हो, जब पैसा आई तब आई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, बजट आई भैया, तब मिले। अरे यार, तू प्रधान जी के ऊपर सामने रखे यार, प्रधान जी हुए। ग्राम सभा के प्रधान। अरे प्रधान हमरे बनाए तो बने हैं कि अरे बनाए तो बने हैं, लेकिन वो धई देबो, जनता हो, तू तो हमार भगवान होबे करो। बताओ, तो कोटेदार के उहे हाल है। तू सब ना एक महीना हो गया। भिखार है, तू सब ना प्रधान बनौते तो हम झांटते हैं। राशन नहीं मिला। तोरन सबके बनाए बने हैं। लेकिन तो एक बतिया है भैया, भले प्रधान के पास सामान रखो, सब सही ले हैं। सब सही ले हैं। तो राशनवा वाला का होई, राशन वाला 2 दिन में राशन बटी। अभी वह कोटेदार से बात होत रहा। कोटेदार से समझ लीन जाए आप दोनों। नहीं, बात भर। अब ये ना हो 2 दिन में मिल जाए, 2 दिन में मिल जाए। 2 दिन में ये ना हो, समस्या सुन लियो, इनका नगर निगम वाला पैसवा खाई लेते। नहीं, पैसा तोहर आ जाई जल्दी। तोहरे भेज दी नहीं भाई, आई गई। इनके लैट्रिन से पहले तू पैसा पाई जाबो। इनके लैट्रिन वाला काम बहुत अभी लेट लागे, लेकिन तू पैसा नगर निगम वाला जल्दी पाई जाबो। तो जल्दी से करो, नहीं फिर प्रधान जी वोटवा वाला हाँ, चुनाव नहीं, चुनाव आओ तो तहार सबके तो ख्याले रही। तू सब तू सब आपन जनता मतलब भगवान, नहीं हम ठाठ हन, तोरे सबके बनाए आज प्रधान बना है। एक बात याद रखे रे प्रधान जी, अगर हमार लैट्रिन ना मिला तो जान जा मामला खत्म है। लैट्रिन तुहे यही प्रधानी में मिली, अगले चुनाव से पहले तुहे लैट्रिन मिल जाएगी। अगर हमार नगर निगम वाला पैसा भी मिली। वह हमहू चाहिए। वह आए रहा, बतावत रहे कि हमरो लैट्रिनिया खाई गयो। नहीं, लैट्रिन केहू के नहीं मिला भाई। अरे गउँवा के हमरे दू तीन जने यह बतावत है, अब केहू के देबे नहीं के लैट्रिन, अब वो चाहे खा लें चाहे जोन कहाओ, अब वो लैट्रिन आई तो सबका मिली। अब ये लैट्रिन खाई ले हो आप, हमार लैट्रिन वापस कर दो। नहीं, मिल जाए लैट्रिन, तुम्हें मिल जाए। हम ही राइट है। लैट्रिन मिल जाए। तो चली प्रधान जी अब। हाँ, जाओ, और तू सब तो हमार भगवान हो। तो फिर ख्याल रखे रहो, नहीं चुनौवा आवत है, तो हमहू सब ख्याल रखब। तोहरन सबके हमहू सब यहाँ के बाहर होई जा। नहीं, नहीं, फिर दौड़बो। अब यह तुम्हें सबका हम खुद बुलाइबे रहे, हम तहार सबके काम जल्दी हो जाता है। सुनाओ, सुनाओ, तुमका अब की एक बोरा चाउर और एक बोरा गोहूँ दिया। अरे हरदम यह कहा ना, जब वोट जहाँ परा तहाँ सब अपन हवा हवाई। कोटेदार जोन कहत हैं, जोन सही कहत हैं, तुम्हें सबका हम खुद बुलाइबे रहन कि आपन मनई हो, तुम्हें सबका जोन जोन कहबो सब मिली। रात में आयो, रात में। लेकिन ढोढ़े भाई, ई बताओ, तब क्यों यह कहिन रहा जब आवा गए रहा? और कुछ दिन नहीं। कुछ कहीं नहीं मिली, कागज ये संगे और जब आज तो मिल गया है, घरे पहुँचो, अंदर हो गई हैं। पता लाग प्रधान जी कहाँ है गए, प्रधान मिलत है। काम रहा तब जैसे प्रधान तू सब बनाओ, तहार सबके बहुत काम है। तो आज मिल गया है, अब हम तू सब अपन घर देखे में बिजी हो जा, तो हमें देखो कितना जनता संभारे के पड़त है। कोटा मौजा छोट है। मौजा संभाले पड़त है। प्रधान संभारे का आयन द्वारे खड़न कुर्सी नाहीं दो बैठे का। अरे बैठो भैया, बैठो। का बैठी? कहाँ सरकार पैसा दिया थी, इतना पैसा थोड़ा होता है कि कुर्सी है यार। घर खड़ी आए हो, हर महीना फोर व्हीलर गाड़ी लिया तो कहाँ से आवत है? अरे अब तुहें सबका काव बताई, तुहें सबका लागत है प्रधान कुल पैसा यार, खड़ंजवा कहाँ, खड़ंजवा तो हमरे गउँवा वाला वैसे परा नहीं, उला आरसीसी वो नहीं कराए। ना, ना, वो लिख के भेजी नहीं। लिख के भेज देना, आरसीसी हो जाए। एक बात बताओ प्रधान जी, जैसे नलिया जो बहात है, वका पनिया प्रधान लोग का पिया दीन जाए कि केका पिया दीन जाए पनिया वका? अरे यार, वो नाला म जाई, हम पनिया अरे कचरा भय है गउँवा में जाए, पूरा कचरा भय गउँवा पूरा यार, हमार लोगन का ही। चलो तू जाओ, हम सवेरे आके ओका देख लिया। तो प्रधान जी वादा ना किहो। नहीं, नहीं, चुनाव सामने आवत है। भेज के सही करवाई। सुबेरे, सुबेरे हम आइब अपना ओका देखब। नरेगा का हो या, इनका पैसा मार गयो, भाई तक नहीं दियो। नहीं, इनका पैसा भेज देन, फाइल भेज देन, इनका काम हो जाए। कब चलो, अब जो तब ठीक है, हम लोग चला जाए फिर, आए। हाँ, चलो। जब ना दे हैं, तब फिर बात कर लेंगे। नहीं, नहीं। तो अब की वोट ना पाई है। ना पाई। नहीं। वो लोग जाना है। प्रधान जी सुन के बता जाइत है, अगर हमार पैसा एक हफ्ता ना आवा, हम वोट ना दिए। नहीं, नहीं, तोहार सबका हमें मदद चाहिए, तुहार सबसे हम चलो, चलिए, चलो। भलाई के। चलो, चली था। अरे, चलिए प्रधान जी, हाँ, ठीक, नमस्कार। ठीक, नमस्कार। चलो, मिलो, जाना तो, इन्हें सबका। इनका सबका खाली चूतिया ऐसे बनाए रहा पर। ओह नो! इन्हें सब पैसा ना दियो। एक चवन्नी ना है, ये सब जतना, ये सब एको जने वोट दे दी, खाली लिए आवत हैं, लैटरिन दियो, इन्हें नरेगा के पैसा दो, एक चवन्नी ना है, ये सब एको वोट हम सबका दे हैं, कुछ ना। राशन के चार शिफ्ट के पैसा तू कोटा होल्ड करो, बताइए, एक कोटा होल्ड है। एक चाउर केहू के नाहीं दिए। अबे 4 महीना नहीं पाई सकते। हाँ, केहू के नाहीं, बस खाली है आपन आपन बांधा। ये बस, बस। छोट आदमी जौन है, उन्हें दइ दियो, काहे से? ओकर रात में वो डर के मारा वोट दइ दिया था। छोट आदमी, उन्हें वो कोटा, अरे वो राशन दिया को, बाकी न सबका एक राशन है। कै बजे बुलाई? देखा तो तरीका देखो, यह संस्कार है, लात हियाँ धइ दिन जुड़ता है। अरे वो बैल है, क्या समझेंगे? अब बता ना उनका, लेकिन उनके बुद्धि दिमाग नहीं है। इन्हें सबका कुछ ना यार। चलो ठीक है फिर। चलो उठो, चलो चलिए, अब प्रधान जी। हाँ, चलो। चलो। और जौन बतान है 7 लाख के व्यवस्था करवाओ, ठीक है? व्यवस्था है, टेंशन ना लीजिए।